मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। बेटवा हमार जल्दी से दिल्ली से आवे लौट के, तब की कहूँ लड़की वड़की देख के बियाह कराई दई, त हमका काम धंधा करे छुट्टी मिल जाए। ले लकड़ी जाए धरिया जाए। अब आया है तो लई जाओ, रसोइया मइहाँ छाड़िया जाए लकड़ीवा। लइके आ, अब हियाँ से हम लइके जाई, वतनी दूर से लादि के ले आयो है। ओतनी दूर से लादि के लान मार जाल की है, उतार लिया बोझा, थाकी गया ना। बुढ़ाऊ तुमका देखात नहीं है, झाड़ू लगाइत है, हैं? तो लकड़ी नहीं धर सकत हो, लइके आए तो हमका। अब हुआँ से लादि के लइके आए तो इतने भरे में घरवान थके जात है मारी पटैती मइहाँ। हमहू तो आखिर घर का काम करी थे बुढ़ाऊ। अच्छा चल ठीक है, पकपका असना। फालतू मइहाँ दिमाग खराब कर लिया। एक काम करी है बुढ़ाऊ, तो दुनिया भर का एहसान जनई है। अब दिन भर बता हम बुढ़ापी बियार खाना पानी चौका बर्तन रोटी हरहा चौवा सबे संभारी, तो वही का कौनो एहसान नहीं। Hello, hello. हाँ अम्मा, पाँय लागी। अरे बेटवा, खुश रहा, बने रहा, नीके रहा। अबे तुमहिन का याद करी तरहन, बड़ी लंबी उमर हमार भैया का। अउ अम्मा, घरे हालचाल सब ठीक है? पप्पा ठीक है? अरे बेटौना, का लाती बात कराई दे बेटौना से। ये रह जाती, हम बात करी था, बप्पा तुम्हार ठीक लगा है, खड़ी है। अच्छा, हले बात कर लिया भैया। हेलो बेटवा, का हाल चाल है? अरे बप्पा, हाल चाल तो हियाँ सब ठीक है, तुम बताओ, गाँव में सब ठीक है, खेती बाड़ी ठीक चल रही? ये ला फोन ती हम बतलाई कुछ कहे के। अरे बेटवा हो। हाँ अम्मा जी बोल। अरे बेटवा, हम कही तरह चले आते ती, कहूँ लड़की वड़की देख के बेटवा, अब सयान होई गयो, हैं, 19-20 साल का, कई साल के होई गयो बेटवा। अरे बियाह या कर लिए तू बेटवा, हैं? हमहू कहिया बुढ़ैती दियार खाना बनावे के परत, झाड़ू चौका बर्तन सब कुछ करे के परत, अब हिम्मत नहीं करत बाबू। हे अम्मा, काहे मरे बियाहे का पाछे परी है? अरे बेटवा, कहूँ अपने मन पसंद का लड़की पसंद करे हुआ तो बताई दियो, वही से कराई दिया बे। कमा शरमाए वाली कौनो बात नहीं बेटवा, आजकल तो लव मैरिज चल रही है, अगर तुमका कौनो लड़की पसंद हुए तो करवाई दीन जाए। अच्छा, हाँ, ऐसन कौनो बात नहीं रही अम्मा। हे नहीं बेटवा, तोरे बातन से तो लागत है कि कहूँ लड़की तोही का पसंद है। अच्छा हे अम्मा, इतना जोर दबाव देतू पूछतू है तो बताया दई। हे अम्मा, एक ठई लड़की फेसबुक पर हमसे बात करत अपने गाँव कैती के आए, वही ठऊ पुरवा केरी। हे अम्मा, न होता तो जाके वही के घर दुआर देख लेतू, लड़की देखियो तू। अगर सब ठीक ठाक है, हम एक दूसरे से बहुत प्यार करी थे। लड़की अम्मा हमका बहुत पसंद है, फोटो वोटो भेजी सी है कई बार, हम देखे न, बहुत पसंद है अम्मा हो। जाके रिश्ता पक्का करिया, हम कइ लिया बियाह। जब बियाह का डेट वेट धर जाई तो हमका बुलाई लिहो। अरे भैया, ये तो भली भली करिया, बड़ा नीक है। ठीक है भैया, लड़की वाले से कह दिया कि हम अउबे फिर आजे जाके हम देखी आई था। हम रिश्ता विश्ता पक्का करी, फिर आवे के तैयारी बनाओ। अरे अम्मा, चल ठीक है, जा पक्का तो करिया, लड़की वालन के कहि दे, वह फोटो वोटो देखे बिटिया हमका बहुत पसंद करत, वह बहुत प्रेम करत, अम्मा हमका बहुत मोहात है। अच्छा ठीक है भैया, रखी जल्दी से व्यवस्था पानी कइ लेई, हमहू पंचे ने खरीद आखे लड़की फिरी लई ले छोटकी कहिया चली जाई। ठीक है अम्मा, ठीक है। काकी हो, ए काकी। अरे छोटकी तो आई नहीं गई, हम तोहरे लगे आवैया रहे ना। ए काकी, अउ बाद में बात करे, ती दूध काढ़ी भई हुआ तो ती दई दियो। आ जौन है घरे मेहमान आए, चाह बनावे काकी। अच्छा चल ठीक है, दूध तो हम दई दे बहिनी। आज टेम निकाल के हमरे साथे चल, हमरे लड़िका कहिया लड़की देखे जाए के है, वही खातिर देख वही करे लड़िका तो बैठ कही से अम्मा देखिया परसंगी परसंगा सब है, और देख के अपन डेट वेट फिक्स कर दीन जाए, हमरे साथे कहू जवैया नहीं चल देती। ए तो काकी, यही में कौन हुआ, एक दूसरे के सब पड़ोसी टोरा काम नहीं है, कहू और आई। ला अच्छा दूध दिया, चाहवा बनाए के फिर चली, फिर देखी आई चले। चल अब आई जा, दूध दई हम। हे मझिलाई जीजी, बिटिया कुछ मोटी तो नहीं लागत है, बहुत मोटी लागत हो। कैसे पसंद कर ली सुजीतवा? आई चुपा रहा भक्तू, का करे का? लड़का लड़की राजी, फेसबुक से लड़की पसंद करे हैं, एक दूसरे का सब देखे सुने हुई हैं, ऐसे थोड़े आई रिश्ता पक्का करे काकी। खाई लिया बहिनी, पानी वानी पी लिया जा सब जने, तुम पंचे तो कुछ एक रसगुल्ला वही नहीं खाया। हे मंझले जीजी, जौनी तनके बिटिया वही तनके महतारीवा मोटी मोटी। का जनी कसक काकी काका उनका परसंग आई गे बिटिया। ए समधिन, अब तक खावा पी भावे करी अब हमेशा। लियो, साड़ी है सगुन के नाम पे, यहाँ चूड़ी है, कुछ पैसा रुपया है। हमार तुम्हार रिश्ता पक्का, अब लड़का लड़की राजी हवे, अब हमहू पंचन का यहाँ राजी होई जाए के चाही। जब लड़का लड़की राजी है तो इमा हमका पंचन का का करे का? बेटौना हमार कहीं से जाए के महतरिया, जब उन्हें रिश्ता पक्का करिया, वही के बाद ही हमारे के बियाह डायरेक्ट अब मैं बियाहे में उबे, वही का कंपनी ऐसी है कि वह छुट्टी नहीं मिलता है। तब बियाह का डेट जब फिक्स हो जाई तब आई। अरे समधिन भले है, अपन जौन है छुट्टी ना मिले यहाँ ठीक है। आजकल काम धंधा ड्यूटी डाटी कहाँ मिलता है मनइन का यहाँ, बड़े मुश्किल से भाग तकदीर से तो मिलत है, अच्छी बात है। ए बुढ़िया, बिटिया मोटी नहीं लागत कुछ ज्यादा ही? ये तो अपने बेटवा कौन बड़ा नीक सांवर सांवर है, वह तो वही के दांत निकरे हैं, तो दोनों एक दूसरे के परसंग करे हैं, तो बढ़िया वही कहिया कहाँ लड़की मिलती है आजकल, कितनी देखी डारी गई, तो अपन ठीक है जोड़ी है, यह मोटी है तो वह अपन सांवर है, बड़ा है, ठीक है जोड़ी बन जाई अपन। चलो ठीक है, जब तुम कहत हुआ है तो, जब बेटवा तुम्हारे परसंग है, तुमका परसंग है, तो का करे का हमका? सूधे बैठे रहो, का करे का? अपन रोटी बनाए बनाए दई हमका पंचन का, दोनों जने बूढ़ा बूढ़ा बैठ के खाबे, और का करे का? चलो फिर बहिनी, रिश्ता पक्का वही समझा, पंडित से पतरा उतरा बिचारवाए के डेट वेट रखवाई लिहा, बोलाई लिहा अपने बेटवा का यहाँ, फिर हमहू अपन व्यवस्था करी शादी बियाहे का। ए बहिनी, समधिन कौनो मांग जांच हुआ तो पहिले वहाँ से बताई दिहो। कौनो मांग जांच नहीं बहिनी, तुम्हार बिटिया आवे सही सलामत, दुई रोटी पोए खवावे, और कुछ ना चाहिए हमका। चलो बहिनी, ठीक है, आजकल बहुत कम परिवार ही बीत का मिलत जौन कुछ होना चाहिए दहेज। बहिनी समधिन या बहिनी होरी जैका पूछे के बिटिया से हमारी कुछ पूछ जांच लियो। बिटिया सब कुछ पूछ लीन गवा है। बच्ची, ई बताओ, गौनई उनई गावे आवत कि नहीं? हाँ, काहे नहीं गौनई गावे आवत, सब कुछ आवत, हमका सुनाई गौनई। आई बहिनी, सुनाई दे जब आवत तो। हमें ना सुहाए पड़ोसिन का आना, हमें ना सुहाए पड़ोसिन का आना। हाँ? बस करो बहिनी, बस करो, ज्यादा होइ जाए नहीं गौनईवा। तुम तो बहिनी जैसे गौनई सुनौतू कि हमार पंचन के बेइज्जती करतू। अरे नहीं, ऐसी कौनो बात नहीं, गौनई नहीं तनके। अच्छा चलो समधिन, बातचीत होई गई, डेट वेट रखवा के फिर पतरा बिचरवाए के अपने गाँव वाले पंडित से फिर बतउबे, फिर बेटा को बोला के अपन बियाह करा लीन जाए। चला समधिन फिर बंदगी। राम राम समधिन, राम राम। अरे भैया, कहाँ पहुँच गया? बस ये आए गए ना, आए गए, यही खरिंजवा पे है ना अम्मा, अपने गाँव वाले पर। आजा भैया, आजा, रास्ता ग्वारी था। चला बियाह के डेट पक्की होई गए, आपन जौन है आराम से बियाह कर लई, अपन हमार बेटवा आवे तो अपन छुट्टी पाई, हमहू रोटी दाना से तीन बुढ़ापे बियाह सहारा मिले। ला बूढ़ा, रोटी निकाल दिया, खाए ले जाए, भैंसी चरा ले जाए। अरे रह जाओ तनिक देर, बेटौना आए रहा अपन दिल्ली से, आए गवा ये ठइया रतवा में अपने घर गाँव लगे। आए रहा? आए गए ना अम्मा, गोड़ छुई अम्मा बाबूजी। अरे बेटवा आए गए। गोड़ छुई अम्मा, गोड़ छुई बाबू। खुश रहा बेटा, बने रहा, निके रहा। इंतजारे करी रहन बेटौना आ जाए, डेट वेट शादी पक्की होई गई, चलो बारात लेके बारात के तैयारी करो। आओ अम्मा, डेट पक्की होई गई, व्यवस्था सब होई गई बियाहे का। अरे बेटवा, चाउर पछरवाई डारा, गेहूं धवाई दीना, पिसना आटा, पिसान दाल, सब हलवाई उलवाई कर लीना, सब कुछ, सब व्यवस्था होई गए। अपने गाँव वाले मनन का नेवता बटी गा, रिश्तेदारी में बटी गा, बेटौना के बोलाए के, बुआ के बेटवा के बोलाए के, सब कुछ होई गा। अब तुमका खाली बस ही अपन कपड़ा लाए के बराते चले का है बस ही। अरे अम्मा, हमका ज्यादा दिन के छुट्टी नहीं मिली, 7-8 दिन के छुट्टी मिली। यही बियाह निपाट के हमका फिर वापस जाए के कंपनी में यहाँ। यही कपड़ा उपड़ा बैग में यहाँ लायन शॉपिंग करके, अब हमका तो कपड़ा उपड़ा शॉपिंग करे जाए के नहीं ना। फिर का भैया, बारात के तैयारी करो फिर। तैयारी है, टिलैया। का या मलकिन, काहे परेशान होई रही, चिल्लाई रहे? अरे देखा तू नहीं टिलैया, ये पंडलवा सजाई कि देखे फूल माला देखा कई भी निकल रहे हैं के बार बार, सब बार बार लड़ी के निकल रही। हम कहे ना 1 रुपया दियाबे ना अगर पंडाल ठीक से सजाए ना तो। अरे हमारी एकलौती बिटिया का बियाह हवे, कम से कम अच्छे से जब रुपया गांजा दिए रहे ना तो अच्छे से सजावे चाहिए ना। बताओ भला बारात आवे वाली है, और हियाँ बताओ टेंट के सारे फूल बार बार निकल निकल के नीचे झर झर के गिर रहे हैं। हाँ, गिरी तो रहे मालकिन, बोलाओ टिलैया का यहाँ। टिलैया रे! का है भाभी जी? भाभी जी के पुताऊ, देख लिया पंडाल में यहाँ जौनी लड़ी लगाया मालन की, सब एक एक चूती, बारात आए वाली, इनका जल्दी सुधियाई दिए, दुल्हा दुल्हन यही ठे बैठी हैं, यही ठे भंवरी बियाह होई। हाँ बेटा, टिलई, यही ठे जौन है कि सब बैठी हैं, सब लड़की वाले, लड़का वाले, आ यही ठे सही से अपन कर दिए, लटके ना, ठीक से ऊपर अपन लड़ी लगाई दियो। हाँ, अरे, तनी सी बात देखा भाई, करी थे, हवा ववा चल रही ना, तो वैसे फूल नीचे गिर रहे हैं सब। अगर पंडाल में कुछ गड़बड़ी भई बियाहे में यहाँ, तो हम 1 रुपया दियाब ना, समझ लियो टिलई, हम सारे रुपया लेब काटी, हाँ। अच्छा चलो ठीक है, बारात आए के देखो, बाजा बाजे लाग। ए चला जाओ, दौरी सूप ले आओ, गोड़ धवा का पराता ले आओ। ला जल्दी सुधियाई दे, नहीं मोट भैंसी एको पैसा ना दिए दे। हाँ, नहीं तो इतना मेहनत से एक एक पंडाल सजावा गवा। हमहू अपनी दुल्हनी रोली का पहली बार देखबे। फेसबुक में मुलाकात भय रहा, फोटो वोटो देखे न है। आज सीधा डायरेक्ट अपनी शादी में पहली बार मुलाकात हुई। भीतरे चले आन, हम कहन देखी चले हियाँ मिल जाए अकेले मंडप के नीचे वीचे, त अकेले मुलाकात ही कइ लई। ये दुल्हना पहले चला आवा भीतरिया। ए दुल्हू, अरे दुल्हा महाराज, अरे बोलत हमरे पाछे कऊ खड़ा का? अरे भैया, तुम ऊपर का करत चढ़िया? अरे भैया घबरा ना, हम टेंट वाले आहिन, यह ती मंडप यहाँ खुले लाग रहा, तो वह सुधियाइत रहन। मगर एक बात बता दुल्हा भैया, तुम भीतरिया का करे का गए? सारे बराती तब बाहर हैं। हमरे पंचन के गाँव यह रसम रिवाज नहीं ना कि दुल्हा पहिलन भीतर आई जाए। आखिर तुम्हरे गाँव तो यह नियम होई। अरे यार, तीन समझा करो यार, दुल्हन से कबो मिला नहीं ना, फेसबुक पर मिला है। ई खातिर हम कहन लाओ मिल लई जाए, पहली बार मुलाकात ही है। हे भैया, पैसा कौड़ी जौन लिए खोए लई लियो, दुल्हन से यार मुलाकात कौनो न कौनो जुगाड़ से कराई दियो। अच्छा, घूसखोरी। अच्छा चलो ठीक, 1000 रुपया ले आबे, अबहिन हम पठाई दियाबे दुल्हन का हियाँ। लेकिन कहू से बतायो ना कि हम पैसा लीना है, दुल्हन का हम पठावा है। अरे यार, तुम 1000 का, तुम 1500, 2000 लई लियो। जा चुप्पे से यहाँ पठाई दिए जा, कहू पता ना चलिए, भाई सब अपने अपने कामे में लागी। ठीक, अच्छा तो हम जाए रहन, फिर पैसा निकाल के धरे रहो। चलो गवा तब सार, अबहिन बोलाई ले लड़किवा कहिया देख ले आवे। तेरे घर आया मैं आया तुझको लेने, दिल के बदले में दिल का नजराना देने। दुलहिन के को आयो? अरे नहीं पहचाने, हमहिन तो आहिन फेसबुक वाली, तुम्हार दुलहिन हुए वाली बीबी। का कहो? हाँ, जौन सुने वह तो कहे ना। अरे हम तो तुमका जल्दी से पहचान गए, तुम वही तो आयो, जौन दांत चमकावा करत रहा फेसबुक में, हाँ। लेकिन वही मा ज्यादा गोरी लागत रही, मा सांवरी हो, असली में देखे में। अरे तुम तो इतनी मोटी हो, लेकिन फेसबुक में जब देखे ना तो तुम तो एकदम पतली पतली स्लिम स्लिम रही हो। इतनी मोटी, दादा रे दादा, हम तो कौनो जैसे अम्मा से भारती सिंह से बियाह कराई जाई रहे ना। अरे तो अब फोटो आए देखे रहे, अब असली में यहाँ तुम देखबे नहीं बे, देखई नहीं आए, तो मैं हमार कौनी गलती? उमा तो फोटो में यहाँ वो तो 5-6 साल पहिले के फोटो आही भेजन ना है, जही पतरी रहेन हम, स्लिम रहेन। नहीं भैया, शादी वादी तो हम ना करबै। का कहे हम शादी न करबै? डेट फिक्स होई गे, कारड बटी गे, मनई आई गए, नेवता खाए रहे, बफरवा खाना आधा खाई गवा सब बफर में यहाँ, हैं? हमार इतना नुकसान होई गवा है, बतावत हम शादी न करबै? हे भैया, हे दमदऊ, ई का है कहा? शादी तो तुमका करइन के परी भैया। साल भर से बातचीत तुमा पंचन के भई रही, अब देख देखाई तुमा महतारी बाप करिए, डेट फिक्स करिए, तो बियाह तो करइन के परी बेटवा। हाँ बेटवा, बियाह न करिहा तो फिर हमार गाँव समाज में यहाँ इज्जत तो बर्बादे होइ जाई। अब बारात आई गए, बफर चल रहा सब कुछ, मनई खाना खाए रहे, ऐसे कैसे बियाह न करिहा बेटवा? अरे दादा रे दादा, हम तो अच्छा फंसी गए ना, पहिले जनते नहीं रहन कि इतनी मोटी है भाई, नहीं बियाहे न करी त, अब तो फंसी गए, करे के परबई करी, लेकिन हम ठान ली ना, इनका मोटका का हम रखबई तो ना। जाई था, ब्यूटी पार्लर वाली आई, हम जा रहे हैं लहंगा वहंगा पहने सजाए, इनसे कह दे उठे बैठे, तैयारी करे, पंडित जी से कह दियो। हे बेटवा, हम जानी त हमार बिटिया के देख के तुम घबराई गए, लेकिन एमा हमार बिटिया कोनो गलती नहीं भैया। अब पहिले न देखे सुने आई जातू, त अपन बियाह कर लेतू, तुम पंचे देखे सुने उबे नहीं, अपने महतारी बाप का भेज दियो। हैं? अब हमार बिटिया बताओ, पूरा बराती आए गए, सब कुछ, तो अपन बदनामी थोड़े को करवाई। कौनो बात नहीं बेटवा, जोड़ी ऊपर से बन के होती है, धीरे धीरे सब एडजस्ट कर लियो, सब प्यार हो जाई। जब फेसबुक में प्यार रहा फोटो देख के, तो ऐसे देख के ना वह प्यार हुआ चाहिए, हैं? शकल सूरत देख के प्यार करे रहे का शरीर देख के? बेचारा अच्छी तरीके से फंसी गवा दुल्हना। एक बात माना चाहे ना माना मंझला, देख लिहो, पटी जाए तो सुजीत से, देख लिहो सुजीत का चेहरा कैसे चूनी चोकरा के तना बना है। अरे चुप्पे रहा, नहीं बहिन काकी सुन लिया है तो पतरा उजार कर दिया है। हाँ, उनके घर का मैटर है, हमका पंचन का का करे टोला पड़ोसिन का। चला भाई गावा जा मंझला छोटका होरी, दुल्हनी आई हमार। धीरे धीरे पाँव धरा हो दुल्हनिया, बाजे ना पैजनिया, बाजे ना पैजनिया। चलते चलते उनके सासू भेटाए गई, चलते चलते उनके सासू भेटाए गई। अरे धीरे धीरे पाँव धरा हो दुल्हनिया, ई तो सासू है तेरी बड़ी। गावे हाँ? ना हुआ तो ना गावा करब। द्वारे पे कार सजी, दुल्हनिया द्वारे खड़ी, दुल्हनिया द्वारे खड़ी। अच्छा होइगा हुआ तुम्हार पंचन का परछन वरछन, तो हम जाई जाई। अरे यस कस बेटवा माहर बरान है, मानी तो थका भई है राती भर, तिनी का परछन तो कराई ले। देखे मंझला, अरे ये तो भाग गवा। कौनो बात नहीं बिटिया, चला दुल्हन चला घर में, चला भीतरे बैठा चले। का जानी दुल्हन थकी गा हमार बेटवा हमका लागत। अरे बहिनी, अब दुल्हन का का होई, है बीती व्यवहार रही, इका सुजीतवा का तब। देखा भगवान बेड़ा पार लगावा इनका घर का। चला बच्चा काकी, चली हम पंचे। चला बहिनी, चला जाए। आओ दुल्हनी, आओ तुमहू घर आओ। आजकल के लीला बड़े खराब हैं दादा रे दादा। मेरे मायके को दे दो संदेश, पिया का घर प्यारा लगे। सासू हमारी ममता की मूरत, इनमें नजर आए माँ जी की सूरत। वो ससुर है पिताजी का भेष, पिया का घर प्यारा लगे। मेरे मायके को भेजो संदेश, पिया का घर प्यारा लगे। आ गए अम्मा, बप्पा खाना निखारी दई, हमरे हुई कहाँ गए हैं? अम्मा, अम्मा रे। हे बेटवा, अबे तो तोरी छुट्टी बढ़वाई दी है तोय। ओके जाए से पहले पहले अपने नौकरी पइहा दुल्हन के कहूँ घुमाए फिराए दे बेटवा। हाँ, तब फिर जाई सो आपन। हे जी, खाना खाए लियो। हमका तुम्हार खाना वाना नहीं खाए का, अपन खाना अपने पास रखो, हम बाहर खरीद के खाए लेब। काहे अइबित बालक बेटवा? तोर दुलहिनी आए लव मैरिज करे है, फेसबुक वाली दुलहिन करे है, ई भी काहे बोलत बेटवा हो? हे अम्मा, एक बात बताई दई, या सच्चाई, फेसबुक मा देखे ना है तो ई जौनी तना रही वही तना रियल मा नहीं ना, सिलिम सिलिम रही। ई बहुत मोटी है, भैंसी है भैंसी। इनका जौन है, इनके साथे हम रहबै? तुमके का लागत है, इनके साथे हम रहन राती भरी? हम बाहर रहन अपने यार दोस्त के साथ, जब से बियाह भवा आज तक का इनके लगे, इनके कमरा में नहीं गएन। अरे, ई का कहत बेटवा? हाँ सासू अम्मा, ई एकदम सही बात कहत है। आज तक का जब से बियाह भवा हमरे लगे एको दिन नहीं रहे। अरे तो बिटिया दुलहिन तुमहू बतायो नहीं, ई कैसे खाली वही मोटापा खातिन? अरे भैया, हम जानी कि चलो फोन मोबाइल मइहाँ देख के बियाह करे, फोटो फाटा, तब परसंग होई एक दूसरे का इहाँ। हे अम्मा, हमरे साथे ये छल कपट करिसी है। हाँ, हमरे साथे इतना बड़ा धोखा दिहिसी है, तो का करी, का राखी भैंस का इहाँ हम, हैं? उमा फोटो भेजे रही फेसबुक मा 2 साल पहिले क्या, अभी आए हम देखें तो एक एकदम मोटी भैंसी, हम ना रहबे एके साथे। अरे बेटवा, काहे वही का जिंदगी बर्बाद करत है? अब तो बियाहवा होई नहीं गवा, वही के मन का काहे दुखावत है? हे अम्मा, चाहे जौन समझो, हम जा रहन अपने दोस्त के साथे नेवते मा। ला बिटिया, अच्छा दुलहिनी, हमके खाना नहीं खा रहो। हे बिटिया, बतावा भला, सारी भूखे हरी गए सुनी के। हाँ ले अम्मा बप्पा, खाना खाई लियो। हाँ बिटिया, हमहू खा ली, तुमहू खा लियो दुलहिनी। ए अम्मा, खाई लियो, एक ना एक दिन तो हमारी होबे करी है हमरे सैया। अब का करे, बियाह तो हमरे साथे होई नहीं गवा, अब बियाह तो करेन का परत रहा, ऐसी सिचुएशन में ही हमका देख के मना करत रहे बराते मइहाँ। अब बताओ, सारे रिश्तेदार नातेदार कसा कम्मी नहा कई दई, हमार बेइज्जती न होतै? हे अम्मा, अब जस होई है, ई घर मा आई गए, हमका चाहे जस रहे के पड़े, हम रहबे। हमका रहाई दी घर मा, खाना खवाओ, बनाओ, सब काम धंधा करब, बस। हे बुढ़िया, ई तो दुलहिन के साथे भाई बड़ा गलत भवा। अपनी पतोहिया के साथे बेटौना ई बित ना करे के, अब तब बियाहवा होई नहीं गवा है, अब अपनी परसंगी परसंगा रही है। यह एक गलती भाई कि सामने सामने देख लेती तो आज का ई नौबत ना उताई। यही खातिर कहा थे फोटो फाटो देख के बियाह ना माने के चाहिए, पहिले लड़की लड़का आपस में यहाँ सामने सामना देख लिए के चाहिए। हमरे बारे में अम्मा बाबूजी तुम पंचे टेंशन ना लियो, कौनो बात नहीं, हमका कौनो शिकायत नहीं न। हम रहबे, इनके सेवा करबे, अपने सैया के, तुम्हारी पंचन के सबके सेवा करबे। आखिर एक ना एक दिन पत्थरो पिघल जात है, तो ई तो इंसान आही। गुलाबी साड़ी लेब राजा जानिया कि नाही, गुलाबी साड़ी लेब राजा। आई, कहाँ चल दिया छोटका? ये एक ईंटा कहाँ उठा के लइके जातू है? अरे कहूँ नहीं मंझिला, यहाँ ईंटा लइके जाई देही का फोड़ के दुई खंडा बनउबे। हमार तावा सार करवे करवे वहीं पराठा वराठा बनाई तउन छूटत नहीं, तो यही कहिया जउन खपरा बनाए के छोड़उबे, मार करिया भुजंग होइगा। अच्छा, अच्छा। अरे तो बहिनी, चक्की पर से भूसी ले आऊ तू। अरे बहिनी, को जाए चक्की वक्की पर, आजकल चक्किया वाले अदरियात, भूसी भाषा नहीं दियात। हम तो ये छोड़ाई लई थे, अभी पन्नी पन्ना से रगड़ डारी थे। हे बहिनी मंझिला, कुछ सुन्यो सुजीत अखिया? अरे सुना है, हम जौने दिन से दुलहिन आई, आज तक का यक्का रात वैके लगे पहुड़ा तक का नहीं ना। हाँ सही बहिनी, हाँ बहिनी, आ देखे नहीं परछन करे के बेरी कहीं भी चूनी चोकरा के तरह मुँह बनाए रहा, पहिला वही सका लागत रहा। चला बहिनी चली, हम कहेन तुमहू जनतू होया पूरे गांव हो हल्ला कि सुजीत के दुलहिन आई है, अतनी मोटी तउन सुजीतवा परसंग नहीं करत। ए बहिनी, हम तो कही चलो देखे ना आवा जाए, जौने दिन से बियाहवा भवा बे एको दिन मुलाकात नहीं करेगा, बेचारी वही के ऊपर का बीतत होई। हाँ बहिनी, दुख तो हमहू का लागत है। चलो देखी आवा जाए। चलो फिर चली। यही कहा के फोटो देख के बियाह ना करे के चाहिए। हाँ बहिनी, उ तो सही बात है। हम कहि दीना जबरियन हमका रोआ के कोशिश ना करा करा, कहूँ जावा करी हाट बजारे तो। हमका दो चार दिन अउ बीत जाए, चले जाई अपने कंपनी पर यहाँ काम करे। हे अच्छा चलो ठीक है, जौने रोज से आए ना आज तक का तुम कबो सूधे मुँहे बात नहीं करेव। फेसबुक वाली वही आहिन जैसे तुम रात दिन बतलात रहेव, हैं? इंटरनेट पर यहाँ मैसेज करत रहेव, हैं? व्हाट्सएप पर बतलात रहेव, वही आहिन हम। जरा एक बार सोचा तो सही हमरे बारे में, हमरे ऊपर का बीतत होई। हमका कुछ नहीं सोचे के ना कुछ सुने के, हमरे साथे बड़ा भारी गेम खेले, बड़ा भारी धोखा करियो है, और छोड़ दियो हमका चुप्पे। जौने दिन से बियाह करके आन, वही दिन से आज तक का कौनो शिकायत तुमसे नहीं न। तुम्हारा कपड़ा लत्ता धोई, प्रेस करी, अच्छे से तुमका जौन है खाना बनाए के दई, और सब पूरा घर का काम धंधा करी, चार चार हरहा भैंसी उनका संभारी थे, तुमरे अम्मा बाबूजी उनके सेवा करी थे, सबके हाथ गोड़ दबाई थे, सब कुछ करी थे, लेकिन पता नहीं तुम काहे हमका इतना नफरत हमसे पता नहीं काहे करत, खाली शरीरे पे, हाँ। तुम इतनी मोटी हो ना तो कि तुमका देखे के हमका मन नहीं करत, चाहे तुम जौन कइ लियो, लेकिन हम पिघले वाले इंसान नहीं ना। भागो, हमका छोड़ो, चाहे जितना कइ लियो तुम, चाहे जितना, हमार प्यार दुलार तुम नहीं पा सकतो। अना हम कबो तुमका मेहरिया माने ना, अना तो हम तुमका कबो मेहरिया मानब। ऐसे रहो, घर मा सबके सेवा पानी करो और जो मन हुआ जौन करो, लेकिन मेहरिया की तरह नहीं, नौकरानी बन के रहो ई घर मा। हमका जाए दे, 4-5 दिन के छुट्टी बीती, हमहू चले जाब अपने वहाँ कमाए। देखे बहिनी, ई तो एकदम निर्दयी होइगा बहिनी। अरे नौकरानिन सही, लेकिन सूधे मुँहे बात तो कर लीन करो। आखिर इमा हमार कौन गलती रही? मान लियो तुम हमसे प्यार करत रहे, हम तुमसे करित रहेन, फेसबुक पर देख के एक दूसरे से प्यार भवा है, तो तुमका देखा देखवही करे आवे चाहत रही। अपनी अम्मा बप्पा का भेजे है, शादी के डेट पक्की होइगा, सब कुछ होइगा, तो इमा हमार कौन गलती रही बताओ? तुम देख के अउतू, देखवही करतू, खुदे मना कर देतू, नहीं देखा है, एमा तुम्हारी तो गलती रही। हमका तो तुमसे कौनो प्रॉब्लम नहीं, तुमहू तखी सांवरी हो। सांवर जरूर हन, लेकिन वतना सांवरी नहीं हन, लेकिन कम से कम सिलिम तो हन, तुम्हें इतना मोट भैंसा तो नहीं ना। हे भगवान, दादा रे दादा, कहबी कहबी कहात है दुल्हनीवा कहिया। बिचारी दुल्हनीवा कितना उदास है मंझिला, हमका तो देखा नहीं देखी जात। हाँ रे, और का, शादी करई के बाद एकदम ऐसन रही गए। हमार तो करम किस्मत खराब होइ गए। हे बच्ची बड़का, हे बच्ची बड़का, हम तुम्हार दुख तकलीफ समझित है। हम पंचे सुन लीन, वत्ती देर से खड़ी रहेन। का करी तुमहिन पंचे बताओ, जौने दिन से शादी होई के आन आज तक का हमसे हमार मनसवा सूधे मुँहे बात तक का नहीं करिस। अब बताओ तुमहिन पंचे देखवही करे गई रहे सब जने, इमा हमार कौन गलती रही है? ए बहिनी, भगवान पर भरोसा रखो, एक न एक दिन जरूर ई पिघली जइहैं। तुम यही तना इनके सेवा सत्कार करे रहो, इनके घर वालन के करे रहो, ऐसा नहीं ना। हाँ, पत्थरो पिघल जात, ई तो इंसान आही बहिनी। अच्छा बैठा तुम पंचे, हम चाय बनाई दई। हे नहीं बहिनी, चाय वाय ना बनावा, चाय ना बना, हम चली थे बहिनी, तुमसे मुलाकात करे चली आन हती। भौजी हो, हे भौजी। का है भैया, का है? हे भौजी, ए भौजी, भैया जात रहे, एक्सीडेंट होइगा उनका, अस्पताल में भर्ती कराए हैं, सब जने लइके जाए के कराई दिहिनी, जल्दी चलो सब जने। ए दुलहिन, दुलहिन हो, रोआव ना, रोआ पीटे से काम ना चली, जल्दी चला हॉस्पिटल। जाओ दुलहिन, जाओ जल्दी से, जाओ, अम्मा होरी बाबूजी होरी गए हमका लागत। नहीं, अबे कहूँ नहीं गवा, काकी काका होरी खेते में ही, हम बताए हैं, आवत ही हैं। चला भौजी, हमारे साथे चला, अस्पताल जाई रहेन हम। चल भैया चल, हमका लिहा चल भैया चल। हे बहिनी होरी, बच्ची होरी, अम्मा बाबूजी आवत कह दिए पतोह तुम्हार गए हॉस्पिटल, हुए आई जाओ, हम जाइत है। हमारे घर दुआरा तो ऐसी मुहारे तई ख्याल रखे। बेचारी के जीवन पर तरस आवत है। ई त अपने मनसवा के पाछे पागल है, मनसवा ई का ध्यान नहीं दिया, देखो आज एक्सीडेंट होइगा। परेशान हुए वाली कौनो बात नहीं, लेकिन ब्लड काफी निकल चुका है तुम्हें पैर का, और खून जौन है चढ़वावे के जरूरत है। कौनो रिश्तेदार मइहाँ कहू कहियाँ बोलाओ, खून दिए के पड़ी। अरे डॉक्टर साहेब, रिश्तेदार मइहाँ त केहू ऐसा हइये नहीं जो कहू खून दे सके। सब बहिन खूने कहबे त सब मिनहा कइ दिया है। अरे, अरे, रोओ ना, परेशान ना हो, इनकी दुल्हन हुआ है ना, रोओ ना, इनका खून चढ़े के जरूरत है, परेशान ना हो। अरे राम, कैसे एक्सीडेंट होइगा? ए डॉक्टर साहब, घबराओ ना, खून हम द्याब अपने मन नहीं कहिया, खून हम अपने मन से देब, जतना खून लिया, खून ले लिया, हमार खून ले लिया, हमारे आदमी का जल्दी ठीक करो। तुम हमका खून दिया है, आज तक का तुमका हम कितना कुछ कहेन, कितना गरियाएन, कितना उल्टा सीधा कहेन, आज तुम हमें जान बचावे खातिर हमार खून दिया हो, हमका खून दिया हो। हम काहे न खून द्याब? आखिर हमार मनई है, हमार प्राणनाथ है, हमार पति परमेश्वर है, तुम्हारिन खातिन त जीत है, मरित है। तुम भले हमका कुछ कहे हो, लेकिन आज तक का हम एक शब्द कुछ नहीं कहा। तुमका बहुत मोहाइत है, बहुत मोहाइत है। हे डॉक्टर साहब, जल्दी से नीक कर दिया हमरे मनई का। जितना खून लिया कोई एक बोतल 2 लीटर जौन लिया कोई ले लिया हो दादा। आज मानी गए तुमका हम, हम तो कुछ कहेन, लेकिन तुम आपन जिद नहीं छोड़्यो। सही कहतू रही कि पत्थर पिघल जात, तुम तो इंसान आयो। आज हम पिघल गए ना। आज तुम्हार इतना मोह ममता देख के, इतना प्यार दुलार देख के हम एकदम, एकदम पिघल गए। अब हमार सारी परेशानी, सारी दर्द दूर होइ गए। अबे तक का टांग बहुत पिरात रही जब से एक्सीडेंट भवा, लेकिन अब सारी पीरा दूर होइ गए। अरे मारी बेटवा, कैसे एक्सीडेंट होइगा मोर बच्चा? हे अम्मा, आज से अपनी पतोह कहिया एकदम अच्छे से पतोह मानव, अपनी दुलहिन का हम दुलहिन का दर्जा द्याव। अब तक का बहुत दुदकारे न पाई दुलहिन का, लेकिन आज जान गन केतना मोह ममता के अंदर भरी है हमरे प्रति। बहुत, बहुत उल्टा सीधा सुनायन, माफी के तो लायक नहीं अपनी दुलहिन के। आज जान गन शरीरे से कौनो प्यार मोहब्बत नहीं हुआ था, मन से, दिल से हुआ था। डॉक्टर साहब, जौन खर्चा लागे के लगा हमारे बेटवा के लिए, इलाज तुरंत करो, तुरंत करो, हमार अकेले बेटवा है। हाँ काका, तुम घबराओ ना, बिल्कुल इलाज करबे, काहे ना। ए बेटवा, आज के बाद जान लियो, ता ना, कुछ नहीं हुआ था, मन की सुंदरता सब कुछ हुआ था, मन की सुंदरता। आजकल मनई तन देख के बियाह ढंग करत है, लेकिन ऐसा कुछ नहीं। मन की सुंदरता अगर ठीक है, दिल अगर सही है बेटवा, अगर मान लियो तो और कहूँ बियाह करते, अच्छी गोरी चित्ती लड़की मिलते, तोरे मन के मिलते, दुबरी पतरी मिलते, और घर में आए के चिथरा बिथरा मचाई देते, हमार सेवा न करते, न तो बाबूजी के करते, न तो सुनते, तब कौन हाल होते? अरे जब से तो यह मेहरिया आई है ना, भले यह मोटी है तो का भवा, लेकिन अस हमा पंचन के सेवा करिस, यस कदर सेवा करिस तुम्हारा बाबूजी के, हमा सबके लागत नहीं रहा कि घर में नए आई, लागत है बरसों से हमारा वही का पुराना रिश्ता है बेटवा, एकदम दिल से दिल एकदम मिला। हाँ अम्मा, सही कहा था, हम समझ नहीं पानी के प्यार कइहाँ। यह एकदम दिल से प्यार करिस, हम एका तन देख के प्यार करेन ही का, लेकिन ऐसा नहीं करे के चाहत रही। चलो डॉक्टर साहब, जल्दी से इलाज कराओ। देखे बहिनी होरी, बेटवा बाबू लोग, यह कहानी से यह शिक्षा मिलत है, भले फेसबुक वाली लड़की से करो, लेकिन तन दिल से प्यार होए चाहिए। अगर दिल से प्यार है तो सब कुछ अच्छा लागत, चाहे फेसबुक वाली से करो और चाहे अरेंज मैरिज करो, चाहे लव मैरिज। अगर दिल नहीं मिले, अगर लड़की ठीक नहीं या लड़का ठीक नहीं, तो कौनो फायदा नहीं, ओके शकल सूरत लइके चाटे क थोड़े रहत है। बाबू भैया बहिनी बेटा बेटी लोग, ये वीडियो के स्टोरी अच्छी लाग हो, जरूर वीडियो का लाइक करें और चैनल का दिव्या आरबीएल चैनल है सब्सक्राइब करें और प्यारी प्यारी कमेंट में अपनी राय जरूर दिए सब लोग। ए हमार दुलहिन, आ हमार लगे। जा पतोहिया जा, आज प्रेम से बोलावत है। ए हमार दुलहिन, हमका माफ कर दी हमार जानू। हे माफी न मांगो, हम कब्बो कब्बो तुमका ऐसा कुछ गलत नहीं सोचेन, माफी न मांगो।